पहिले तो भैया हम 50 रुपए में पूरा के पूरा झोला भर देत रहन, लेकिन का बताई अब तो सीसीटीवी कैमरा के जमाना है, 50 रुपए में 2 किलो सामान नाहीं मिलत है। लेकिन भैया अब हम का बताएं, पहिले के बात कुछ औरे रहा हो। पहिले तो पैसा कम और खाए के ज्यादा मिलत रहा, लेकिन अब तो पैसा ज्यादा लगत है और सामान नाहीं जनात है। हमके ई बतावा चिंकी के मम्मी, भला तोहें ऐसन मरद पसंद है जेकर पूरा के पूरा बार पक गवा होए और उ डाई लगाए लगाए आपन बार करिया किहे होए, और तो और चार कदम चले के बाद ओकरे हाफा छूटत होए, ऊपर से उ शराबी भी होए, और ऊपर से गर्मी में 8-8 दिन ना नहात होए, और सकल ओकर ऐसन होए कि गोरुओ बछरू देख के भाग जाए। अरे ये झिनकू की अम्मा, तू एस मनई के पसंद करे के कहत बाटू? अरे हमार बस चले तो ऐसन आदमी के ना हम खड़े समुंदर में धक्का दे दी। तू हमके पसंद करे के बात करत बाटू? तब काहे तू हमरे झिनकू के बापा के पीछे पड़ी बाटू, ई बतावा हमके। माने तू ऐसन बात बोलत बाटू बहिनी, अरे हम ई सब काम करीत है? अरे तू हमका इतना गिरा हुआ समझे बाटू? एक बात बता देत बाटी हम तोहके, देखा अबे तोहे हम बहुत सही तरीके से समझावत बाटी, सुधर जाओ, नाहीं तो जान लो कि हम सुधार देब तोहके। एक बात यहो जान लो, तोहका मारा 10 लाठी और उनके मारा 20 लाठी। अरे काहे? उनकर का कसूर बाटे? अरे उनका काहे मरबू तू? अरे उनहू कम थोड़ी नाहीं बाटेन, नजरिया तुम मिलावत होबू उनसे और खिसिया उन निपोरत होइहैं। ये तो भैया बैठहिन बेकार बाटे, जितना जल्दी ये से निकल ली उतना ही सही बाटे। अरे बड़के बापा, बड़ी जोर से भूखिया लगी है यार। अरे समोसवा लाए हो कि नहीं? अरे नाही लाएन यार, ये कल्लू। माने मेहरारू वाला काम कराए कराए हमके मार डालत हौ। हमसे कहा है कि कल्लू तो उपरिया ढोवत रहो, हम तोके बिना समोसा लेके आवत बाटे। बतावा, पूरा के पूरा काम हमसे करवाए ले मेहरारू वाला, और अंत में लौबे नाही करा तू। अरे तो बड़के बप्पा, तुहें एक बात पता बाटे कि नाही, कल्लू के नाही शब्द पसंद नाही है। अरे यार कल्लू, ते हमार कुछ बतिया समझे के कोशिश करे यार। अरे कुछ बतिये ऐसे ही रहन जाऊ, तोर समोसा हम नाय लाए पाएन। अगर ये परबाह मौसी तोहसे कहे होतिन कि जा हमरे बिना समोसा लेते आवा, तब उनकरे चक्कर में घर के गेहूं, आटा, चावल, उर्दी, बाजरा, जोन्हरी पूरा के पूरा बेची नौते। बतावा, और तोहसे हम दू ठे समोसा का मंगाए लिहन, तोहसे 10 रुपया नाहीं जुहात बाटे। अबे कलुआ, ते बौरा उरा ते नाहीं गवा बाटे। अरे पुरबाहा तोर मौसी थोड़ी ना लगत बाटेन। अरे तोर काकी हिन काकी। अरे बेटा, तनिक उमरिया उमरिया के लिहाज कर लिहा कर। अरे लिहाज करो तू यार, काका लगत हो तू, उ त हमार मौसिया लगत हिन। एक बात यहू हमार कान खोल के सुन लियो बड़के बप्पा, चाहे कुछ भी हो जाए, अगर वो कहे होते नहीं कि आखिर ने तू समोसा उनके लिया के देता, समोसा और ठंडा, चाहे जैसे, अगर तोहरे पास पैसा न रहा तो अपन जनवा बेच के लियौता, लेकिन उनकरे बिना लियौता जरूर। अरे नाही यार कल्लू, ऐसन बात नाही है यार। देखो बड़के बप्पा, अबे सौकेर है, जाके लेते आओ, नहीं तो संझा हो जाए। समोसा जाके लेते आओ और हमका खिला दियो, नाही तो वही समोसा तोहरे जी को काल हो जाए, हम बताई दे रहे हैं। कल्लू तो वैसे सबके हड़काए हड़काए समोसा और पकौड़ी खाए लेथन, तुहार तो हम ऊपर ही पूरा के पूरा ढोएन है, तबो तू समोसा ना खिलाए पावत बाटे। एकरे लिए जान लो कि बहुत भारी पड़ जाए बड़के बप्पा, हम बता देत बाटे अगर हमरे साथे धोखेदारी करबा त। अरे यार कल्लू, तनिक सोच समझ के बोलो यार। अरे हमार ऊपरी थोड़ी ना ढोया है तू, अरे तू तो भैंसिया के ऊपरी ढोया है। देखो बड़के बापा, हमसे रंगदारी नाही, हम बहुत बड़ा रंगदार बाटी। इज्जत से कहत बाटी, चुप मार से जाओ और समोसा लेकर आओ। ए भैया, हमारी हिम्मत नाही करत है होत ने घाम में, हम नाही जाए पाउब। ऐसन ऐसन तू बात बोलत है, तोहरे बात से तो पूरा ब्रह्मांड हिल जाए और समोसा लियाओ की हिम्मत तोहरे नाही है। अरे काहे डेरात हो इतना समोसा लाए बिना? अरे ओकर कर्जा वर्जा खा के बैठे हो का? और मान ला अगर कर्जा लेहे होबा तो ओसे का दिक्कत है? अरे जेकर लिहो ओकर दिहो नाही और जेकर दिहो ओकर लिहो नाही, अरे का दिक्कत है? अरे नाही यार कल्लू, अरे हम इतना गिरा हुआ थोड़ी ना बाटी। अरे 1 रुपया बाकी नाही है यार समोसा वाले का। अरे तब काहे फाटत है यार तोहार इतना? अरे हम कहत बाटी कि तू समोसा लेबो, पैसा देबो, फिर तू अपने राही, वो अपने राही, तोहे काहे इतना दिक्कत है यार ओकरे दुकनिया पे जाके? काहे इतना डेरात बाटे? अरे का बताएं यार कल्लू, अरे हम ओकरे दुकनिया पर गए रहन, हम कहन कि दू ठे समोसा पैक कर दियो, और वो दू समोसा पैक कर दिहस, और ओसे हम कहन, हम कहे माने गरम है ना समोसवा? अरे भैया, इतना तो कहते मनसरवा उठा अपने दुकान पर से और निकालिस पौना और हमके दौड़ाए लेहस तुरंते। हम तो भैया अपन जीव बचाए के भागे वैसे। अगर उ सार जान लियो कि अगर हमें पकड़ पाए होत तो गिराए गिराए कैसन पौना मारत ना, हमार देहिया एकदम से जान लियो कि कथरी कह देत कथरी। अरे बस, खाली इतने कहो कि गरम है, इतने में गरमाए गवा सारू। अरे हाँ, यकीन नाही करबो यार तू, बस इतने खाली बात भई रही, उ सार उतने में हमरे ऊपर पता नहीं काहे गरमाए गवा यार। अरे अब उहू के कौन गलती है यार बड़के बप्पा, जब भगवाने इतना अत करे बाटेन। ओसे हम कहेन, हमके "ए भैया, तोहार हम रोज एक ग्राहक बाटी यार, काहे इतना खतरनाक तरीके से पौना लेके दौड़ावत बाटा मारे बिना?" तब हमसे कहत है कि इतना गर्मी पड़त है तो हमसे पूछत बाटे कि गरम है ना? अरे बड़के बापा, जितना अइबहा जान लियो कि तू बाटा, उतना ही अइबहा वहू है। अरे का भय यार, अरे का भय कल्लू? अरे का भवा का? अरे घंटा भवा। अरे कुछ होइ जा तब तो नीके रहा। अरे का भय यार कल्लू, काहे इतना तू सुबेरहा सुबेरहा सटका बाटा, हैं? अरे हम तोहसे कायदे से बात करत बाटी और तू काहे इतना टेढ़ा होइके बात करत बाटा भैया हमसे? अरे देखा तो ये हमका समोसा नाहीं मिलत है खाए बिना, भूख इतना तेज भुकभुकी चढ़ा है और ऊपर से तू आए गवा बाटा यही में हमार दिमाग चाटे। अरे ये कल्लू, अरे धैर्य रखो यार, इतनी कड़क गर्मी पड़त है, इतनी कड़क धूप है। अरे समोसा वमोसा नाहीं खाबा तो ठीके रही यार। अरे ज्यादा ही सब तेलहा मसलहा खाबा तो पेट ओट खराब होइ जाए भैया तोहार। जान लियो कि दिन भर में तब 20 दइया डब्बा लेके दौड़बो। यही के मारे कहत बाटी, इतनी तेज गर्मी पड़त है, तीता उता रहे दो खाए के। एक बात बताए दे रहे हैं बड़के बप्पा, हमसे ज्यादा डायलॉग बाजी करो ना। कल्लू, कल्लू तो फिर के पाइए डामर पी ले जाए। अरे ये तो समोसा है। अरे यार कल्लू, तोहसे तो यार बतिये करब बेकार है। एक जने ऐसे ही तोहरे के नइया और कहे रहेन हमका, आज तक उनके हेरी थे लेकिन पाए नाय बाटे। अरे काव कहे रहेन भैया उन तोहके? एक जने भैया हमसे यही जौन आपन चौराहवा बाटे, यही हमसे मिल गए रहेन और बातें बातें में हमार और उनका धरी धरा होइ गया रहा। तो हमसे कहेन कि अगर अब मिलबो तो यार हम पूरा के पूरा गर्मी निकाल देबे। उन्हन के हम ढूंढत बाटी 2 महीना से, मिलते नाही बाटेन। हम सोचत रहन बड़के बप्पा इतना कड़ा गर्मी पड़त बाटे, कम से कम मिल जातेन तो हमार गर्मियाँ निकाल देतेन, तनिक हमार शरीरिया ठंडा होइ जाते। कल्लू दोस्त, गर्मी से यार छुटकारा पावे के एक उपाय जबरदस्त और है। अरे तो जल्दी बताओ यार सुखे काका, देर काहे करत हो यार? अरे सिंपल बात है यार, सीधा सीधा शादी कर लियो। अच्छा, ऐसे बोलत हो जैसे शादी करे गर्मी नाही लागी। अरे बिल्कुल नाही लागी। अच्छा हमके एक बात ई बतावा, अगर शादी करे गर्मी नाही लागे तो ई बड़के बप्पा हमरे काहे इतना पसीना से भीज बाटेन? अरे भैया कल्लू, ए बाटेन बहुत अइबहा। अरे यार सुखे काका, अइबहा सइबहा के गर्मी से कौन कनेक्शन है यार? अरे यार कल्लू, पहले हमार बतिया सुनो यार, तब हम बताइत है कि ई अइबहा के गर्मी से का कनेक्शन है। तो फिर सुनाओ यार सुखे काका। ये देखो जौन तोहारी बड़के बप्पा बाटेन, एनहन बहुत अइबहा, यही जान लियो कि जैसे के तैसा मिला बा। देख सुखवा, एक बात हम बताए दे रहे हैं, ढेर तो पहली बात बोले ना, नाहीं तो मारब ने, जान लियो अगर हमार मार तोरे ऊपर पड़ गवा, त निपट जाबे का जान लियो। माने तो सार तोर तो वहू नाहीं नसीब है। अरे देखत हो, देखत हो कलुआ, माने इनकरे तो हर बतिये में जहर भरा है। अगर इनकर सहूर पाती ठीक रहा होत न, तो जान लियो इनका गर्मी नाही लगत। भौजी इनकरे लगे बैठ के इनके खुदे बेना डोलावतिन, तब काहे इनकरे गर्मी लागत? जब इनकर सहूरे पाती ठीक नाय बाटे, तो के इनका बेना डोलाए कि वो अपने घर में न घुसे दे इनके? अरे हाँ यार सुखे काका, ई बतिया तो सही कहत हो यार। ऊ बेना डोलाई और हम तान के सोइब अपन आराम से गर्मी में झार के। अरे हाँ तौर का यार कल्लू, अरे शादी बियाह कई लेबा तब आराम से अपन ऊ बेना डोलाई, तू अपन तान के सोइबा, का दिक्कत है? अरे हाँ, सही कहत हो यार सुखे काका। ये बड़के बापा, अब हम करब शादी। एक बात तू हमका ई बताओ कि शादी बियाह में कितना खर्चा लगत है? पता नाही भैया, हम तो आज तक खर्चा करत बाटे, हमके तो अंदाजे नाय भवा कि शादी बियाह में कितना लगभग खर्चा जात है। आज तक तो हम खर्चे करत चला आवत बाटे। ई शादी बियाह के सार कोनो हिसाब नाही का जान लियो बेटा कल्लू, जितना पैसा हमार शादी बियाह से लेके आज तक खर्चा होत बाटे, अगर उतना पैसा हम जुटे के रखे होइत न, हम BMW कार से चलित, एका यही बात जान लियो। अरे सही कहत हो यार बड़के बापा, आखिर हवा खाए बिना इतनी बड़ी मुसीबत केउ काहे का झेले? एसी बढ़िया तो यही है, एक है बाजार से लेते आवे कूलर, जो मार से सरसरा के हवा ले, ई शादी ब्याह के झंझट से सरवा छुटकारा मिले। का मतलब बाटे शादी ब्याह करे के बाद पूरा के पूरा कमाई उन्हन के पीछे लुटावा, एसी बढ़िया का? अरे हवा लेक बाटे कूलर एक लै ली, आराम से रात भर तान के सोई। ए भैया कल्लू, अगर मान लियो कि कूलर लौबा, अगर तोहार कूलर बिगड़ जाई तो? हमका ई बतावा सुखे काका, अगर शादी ब्याह कर लेबो, अगर मेहररुए मर गई ही तो? अरे हाँ यार, यहू बात तोर सही है। अरे ये कल्लू, ई सार जितना बतावत है, अगर इतना सहूर गुण एकरे सारे के अंदर रहा होत न, तो आज तक ई सबके घरे घरे में घुस के मेहरारुअन के नाही देखत, इहों का शादी ब्याह होइ गवा होत है। लेकिन एकर यही सहूर करतब है ना, तभी आज तक ई ऐसे टहरत है। अरे काहे सदिया इनकर नाही भय, ये बड़के बप्पा? अरे कल्लू, कुछ बात ऐसे है, पहले तो बचपने में शादी होइ जात रहा, लेकिन का बताए, ए सरऊ बचपन में बहुत संस्कारी बनत रहे। एक बार जान लियो, इनके हम लिया के गएन लड़की देखावे। अब इन गएन लड़की देखे और लड़किया इनसे पूछिस कि भैया, जौन सदिया करबा तुहिन हया? तो इन का कहत बाटेन, हाँ बहन जी, हमहिन है। बस जब इन ओके बहन जी कह दिहन तो पूरा के पूरा काम गड़बड़ होइ गया। उ तुरंते कहिस कि अब निकल जा, शादी करे आए बाटा तो हमके बहन जी तू कहत बाटा। ई जान लियो भैया, बहुत बेरमुरौवत कइके भगास हमें लोग के। अरे बड़के बप्पा, महने इनकरे इतना नाहीं दिमाग है। और तो और, एक जगह गए रहन और लड़की देखे, तो इन लड़किया से कहन कि कहो हमसे शादी करबू? तब उ कहस नाही। तब इन कहत बाटन, काहे, तोहरे मा कुछ कमी है का? अरे बड़के बप्पा, माने ऐसे क्यों पूछत है? अरे केहू से पूछबा तू का कही कि हम तोहसे बियाह करब? अब तहीं सोच ले कल्लू अपने दिमाग से, अब चाहे लड़का होई चाहे लड़की, अगर तू केहू से कहबा बियाह करे के, उ कही अपने मुँह से कि हाँ हम करब? ई जान लियो कि भैया मन तो सभे के कहत है करे के, लेकिन अब आदमी गांव समाज में ऐसे थोड़ी ना कही कि हम बियाह करब। एक सबके अंदर गरिमा होत है, लेकिन ए जौन भट्टगवार खड़ा बाटेन तोहरे सामने, ए त कोनो बात समझिन नाही पौतन। ए बनवारी भैया, होश हवास में हमसे बात करो, हम बताए दे रहे हैं, जितना तू कलुआ के बतावत हो, इतनो ज्यादा हम बुरा नाही है। अरे त हम जानित है, वहू से तू 10 गुना ज्यादा हो। अरे तो फिर जान लियो, अगर रास्ते में मिल जाबो ना, तो सारा के सारा हम कसर निकाल देब, जितना तू हमार बेइज्जती करत हो। अरे भैया, अरे भैया बनवारी, हम त मजाक करत रहेन यार। अरे तू जानत हो ना, जानत हो ना कि हमके मजाक पसंद नाही है। अरे बनवारी भैया, अरे बनवारी भैया, हमके पता नाही है यार कि तोहे मजाक पसंद नाही है। अरे तू बता दिया बाटा, मजाक हम नाही करब यार। अरे तो तोहार तो सरऊ हम जान ले लेई, लेकिन बाद में हम सोचित है, माछी मार के काहे को हम फांसी लेई, यही के मारे हम छोड़ देइत है, नाहीं तोहे अब तक हम पता ना कहिए टपका दिए होइत। कुछ न बोलो तो सरऊ तू तो मूड़े पे चढ़ जात हो, तोहार तो आज हम किस्सा खत्मे कर डालबे।